नाहीं सुनी कोई घर से। कहरा गुड़ निकाल दो भाई, खेते लेके जाके देर होती। ओहो, ये घर के मनई है रे, देखो मोबाइल तबे चला चला पंखा। कौन काम है दादा? घर चौपट होन जात है, मोबाइल देखत ही, घर का मेहरू है। हाँ, दिखाए तू का सबका मोबाइल, दिखवाई, देखो मोबाइल। भैया जय राम जी। जय राम हो। अरे भैया, ना आपके पास कुछ काम रहा। बिना कामे के तू चलते कहाँ हो? ना, ये है कि अरे आपकी लड़को बियाह तो खाने हैं। तोहरा लड़का बियाह है? हाँ भैया। ओ, बड़ा होइगा तोहार लड़का? बड़ा, अब 19वाँ साल चलत है, 18 साल पिछले साल बीता रहा। अच्छा। हाँ। बियाह ठाने हो तो का करी, चली तोरे यहाँ? नहीं, नहीं, ई नहीं कहा भैया। हाँ। ये हम काम किहा ना, आपके यहाँ पल्ला लगाए दुई जोड़ी, शीशे वाला। तो एक तो हिसाब होइगा रहा हो? नहीं, नहीं, आधा नहीं दीन गा है, आधा ज्यादा वहीं परा है। आधा ज्यादा पैसा तोहार परा है? 8-8 हजार के पल्ला रहा दोनों। 16,000 भवा, जनम 4,000 दियो, 10,000 बाकी भैया भाई। हाँ? हाँ। तो 10, 4 तो 14,000 होत है हो। और तू जौन बयानवा पहलवा दियो रहा। अच्छा, 2,000 बयाना ले गयो रहा तू। 2,000 जौन बयाना पहले दियो रहा। ऐस करो मिस्त्री। हाँ भैया। ठीक है, अगर तोहार बकाया है, लड़का से पूछ लेब हम। हाँ। ओकरे बाद में तोहार हिसाब कराई। हे भैया, ई बहाना न करो, ब्याह शादी के मामला है, जानते हो, तू जितने पैसा है, उतने कम लागत ब्याहे में। अच्छा। हाँ। और कौनो मेर व्यवस्था करा दीन जात भैया, तो कै तारीख का बियाह ठाने आओ तू? हम? हाँ। अरे बियाहवा ही 28 अप्रैल तो है। 28 अप्रैल का बियाह ठाने आओ। हाँ, कै रोज रहेगा? हाँ, हो, नचाई का तो ठीक है, ऐसा है कि ट्राली भर गोहूँ पैदा भा हमार। हाँ। एका बेच के तोहार पैसा देब हो। ये बताओ, कहाँ से तय किए हो लड़का बियाह? हाँ? कहाँ से तय किए हो? जैसे हम बिहार से करी थे बाबू, और तो हियाँ कहूँ हमार ठिकाते नहीं है। हाँ। गरीब आदमी है, लड़कों के दिलवा छोट है हमारे नियर। हाँ? हाँ, क्यों नहीं पूछा? तू खानदानी छोट दिल के वाले हो तो का करे? हाँ भैया, हाँ। एक बात बताओ। हाँ, पूछो। कुछ रोजी रोटी रोजगार करे लागे कि पहले ब्याह किया दिया था तू? कुछ नहीं, कुछ नहीं। 16,000 का इतनी बड़ी खरीदी नहीं, वही लिहा हरदम। वाह। उंगरी रगड़िया है। सुना, मारा नहीं हो तू। ब्याहवा कह दिया है, पतोहिया गिराक काढ़ी, तोहार पूतो तू का गिराक काढ़ी है, पूछो काहे? पूछा हो? यक्का जने है बाड़ा डूड़ा। ओहो, यक्का जने हो चाहे तू, तो का तू कई जन का पैदा करबे रहे हो? एक जने तो तोहार जीव खाया है, मोबाइल चलावत है। कुछ रोजी रोजगार करत होते तब ब्याह करते, बहुत नकसान है, ब्याह करे बहुत तरसा रहे हो तू। अरे अब का करी, अब सोचन कि जैसे हम पुरनिया परी थे अब, हाँ। अब बुढ़ाई गए। हाँ, पुरनिया पड़ गए, मार कहाँ से खाब? वो के व्यवस्था बनाए हो तू, तू मार खाए व्यवस्था बनाए हो, हमरे सामने आके बैठे हो, अभी बियाह ना करो लड़का, साफ जवाब दे दियो। तिलकियो फलदान होइगा, अब कौन मेर जब बोल नहीं भैया। तिलक उलक चढ़ी गए? हाँ, बरतिया चले के पड़े भैया। बरतिया? हाँ, बरतिया कराओ। बरात जाबे, जरूर चलबे। बरात चलबे तोहार जब नीक सुख तोहार बियाहवा पार हो जाए। अरे पैसवा दे दियो भैया, नीक सुख तो पारे हो जाए। पैसा तोहार मिली तू का? हाँ। हाँ, पैसा में दिक्कत नहीं है, तू ब्याह करो। हाँ। लेकिन एक बात जान लियो, हाँ। सोच समझ के करे चाहिए। अभी लड़के जब तक कुछ करे ना लागे। वो तो है भैया, जानी थे। कतरा पढ़ाए हो? हाँ। कतरा पढ़ाए हो? इंटर फाइनल कितना भैया? 12वाँ? हाँ, 12वाँ। 12वाँ पढ़ ली, तैसे बियाह कइ दिया, यही खातिर पढ़ावत रहो तू कि बियाह हो जाए लड़का। अरे पूरा भर लागत है भैया, फिर अतना पूरा भर लागत, पढ़े लेके डिग्री लिहा कुल नाई हो जात भैया, बहुत दिन डिग्री लिहा घूमत है। तब का करे पैदा किया रहा? का करे तू पैदा किया रहा? पैदा किया ना भैया, सब ऊपर वाले किहिन, हम काव किहन? ऊपर वाले किहिन? वाह, ऊपर वाले किहिन कि जानबूझ के तू पहले आपन बियाह किहो, जब तू कुछ करत रहे ना तब आपन बियाह किहो, लड़का कुछ नहीं करता तो ओके बियाह ठान दियो। ओका तो मेरा दादा जाने ना, हम कहे ना अपने दादा से हमार बियाह कर दियो। एक काम करो तू, हाँ। जाओ तू, हाँ। हमहू जाए थे खेते, हाँ, जाओ। कटत है हमरे यहाँ गोहूँ। जाओ। एक ट्राली गोहूँ पैदा भा, ओका बेच के मिस्त्री, हाँ। तोहार पैसा जाओ, तोरे बियाह के एक दिन पहले पहुँचवाई। तो हमें आवे तो ना पड़े भैया। ना आवे पड़ी हो। अरे अच्छा हाँ, भैया, जाओ। पहुँचा दियो। हाँ, जाओ। तो ठीक है भैया। भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो। जाओ मिस्त्री, दादा लड़का अभी नौकरी नहीं लाग, ब्याह किया दिया था, यह सिरियान है। ना दिया हो गुड़ा तू, लाइन ना जा पानी, लाइन ना जा पानी, पत्ता बह। ना निकले कोई, रुको, हम ही नहीं थे। आए थे देखी थे का करती तू दादा तू सब। दिया कोई गुड़ा ना दिया? या दादा अभी तो बैठी तो मोबाइल देखत रहे। हाँ, खेते जाके देर होती, इनका सबका नहीं देखात है। खाए लिए, खाए लिए डलिया, डलिया भर तक का मोबाइल देखे, मोबाइल देखे और कुछ नहीं है। सुना हो, आओ पानी पी लियो, आओ सब पानी पी लियो, फिर काटे हो। एक तो पहटा पूर की हो, आओ, आओ, आओ हो, आओ पानी पी लियो, आओ। ये साहब महीना आया गुड़ लान है तोहरे खातिर। जौन गुड़ लान है, जौन कबो देखे ना रहे होइयो। आओ। बांधी का? बांधी का। चला, बहुत नीक किहो। बड़ा मेहनत किहो तू सब, तोहरे सबके बल पर गल्ला हमहू लोग खाइत है। बैठो। बैठो, आओ इधर आओ। ले गुड़ खाओ, पहले हाथ धोइयो। आओ, धोए लीन जाए। वैसे खेत बड़ा फर्श है, चारों तरफ से तार रुदवाए हैं, गंदगी नहीं है खेते में। ले हाथ धो। बड़ा मेहनत किए हुआ तू सब, तोहरे सबके मेहनत के वजह से। का ठीक है भैया, अब एक काम करो, वह पुरवा वाला जो है गेहूं हमार कटवाओ, ले हाथ धो। आओ नगीचा, आओ इधर दादा, तो धो। लेव, आपस में बांट लियो सब है। फोरो, फोरो, थोर थोर लइ लियो, फिर आओ टांग देबे यही मा, फिर आओ फिर पानी पियो, हाँ? पैसा दे दीन जाए भैया, 3 दिन हो गया एकरा पास। पैसवा तोहार न देबो, कटवाओ कुल। अरे, हाँ। खर्चा लागत है भैया, बीचे बीचे में का दिन जब 3 दिन से लगातार करी था। हाँ, तोहार पैसा न देबे दादा। हाँ, जेके यहाँ और गउँवा मजूरी किया हो, सबके यहाँ पाई गयो कि हमीन से मांगे लागे हो? नहीं तो आप दे दिया था ना, ये टाइम से पहले मांगी था। तब टाइम से दे देते, जब तू जानत हो कि भौकाली टाइम से दे देता, तब काहे परेशान होती है भैया? अरे लेकिन खर्चा है भैया, तो का कीजिए? तो ठीक है, कै रुपया बन गया तोहार 3 दिन का? बजे 900 रुपया भा भैया। 900 रुपया भा? चार जने 3600 होइगा। 3600 रुपया होइगा, पानी पियो, तोहार रुपया तो मिलबे करी। हाँ, खींचो, बताओ। हाँ, गलत तो नहीं कहा। ये आओ, तू पियो, पियो। ये देखो, पानी ऐसे धरे दी था, पानी साफ है। ये वहाँ, और ये या गुड़ धरे रही था। और जाई था द्वारे पर रहबा, एक बांधे के बाद में आऊ और तोहार मजूरी देब। कुल काम हमार निपटाए तब खसके हो। तो कुल निपटाए बिच्चा में अगर खसक जाओ तू, तो दुनिया से खसक जाबो। नहीं तो बीच में काहे खसका, ये कमाल। दुनिया से खसक जाबो, एका जान ले हमार नाम भौकाली है। बयाना तो ना ले आओ कहूँ। नहीं। हाँ? कहूँ आओ जाए ना। पैसा तोहार सबका नगद कइ देबे हम। ठीक। अब हमरे यहाँ भैया ये सब कटाए दियो। हाँ, जानता हो आजकल के लड़कियाँ काम करा चाहत है। और जब हम जवान रहेन, जौन बोझा उठा लेत रहेन, जौन बोझा तू चारू जने मिलके ना उठाए पे हो, तौन बोझा मूड़ा धइ के खोपड़ी। और कहा हुआ बड़का हमरे पूरब खेत है, 2 किलोमीटर है घर से, नहीं है? हाँ, 2-2.5 हुआँ किलोमीटर। उठावत रहेन, द्वारे पटकत रहेन, अब। तो बोझवे वही में नहीं रह दिया। हाँ, ये चले रांघन आवत ही मनई के। हाँ, हफाई जात है मनई के, अब उनमें बल रखा है ये के। तो वही हिसाब से बोझा। हाँ। जाओ, उठाओ, हाँ। जाओ भैया, जाओ, बांधो, जाओ। अब पानी धरा है, पी ली हवा। ठीक है, ठीक। हाँ, जाओ, जाओ। दादा, चलुआ लाग है, तोहार ना कटाई दियब, हमरे में कटी है। आओ, बताई तोहार ठोलोही निकारी।